लोग देखो, मेरी प्यारी भांजी कैसी है बेटोला? हेलो बोल, हेलो बोल बेटो, बोल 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 बोल, इधर देख। मेरी प्यारी भांजी आई है। कुकी, cookie, tick tock, tick tock. मेरी बेटो देख ले बेटा, कैसी है? देख लो, नमस्ते कर ले, बाय बाय, बाय कर, बाय। चल लेट के, लेटते हम लोग। क्या? टुक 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 टुक, यहाँ देख, देख। टुक टुक टुक। हेलो फ्रेंड, आज हम गए रहे फ्लिपकार्ट में जॉब करे भैया, बड़ा मजा आई है। 50 रुपये खाना खाए, 20 रुपये ठंडा पिए, 10 रुपये नमकीन खाए, चला आए न बिट्टी। हाँ, देख भैया। भैया तो जानत है, प्राइवेट मजा कुछ और है भाई साहब, सुविधा उविधा एक नंबर का है। देख बिट्टी बोल, हेलो आराध्या, मेरी भांजी, मेरी प्यारी सोना। बिट्टी देखे ना रे, बिट्टू कोई जुड़ नहीं रहा है। आराध्या, हेलो, गू बोला बिट्टी। टूटी। टूट टूट। बोला। ना रो बेटो, ना रो, ना, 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 ये देखिए, देखिए। अभी देखो कोई जुड़ेंगे, मामा लोग जुड़ेंगे। तुझको मामा कहेंगे, तुझको मामा कहेगी। ना बेटो, ना, ना, ना। देख कौन है मामा। देखो भाई, तुम्हारा मामा जुड़ेंगे। देखो मामा, बोल दो मामा, कहाँ हो आप लोग? बुलाओ मामा मेरे, कहाँ हो आप लोग? बुलाओ बेटो, मामा, बुलाओ मामा, कैसे है? बुला दे, बुला। केउ ना आया होता मिट्टी देख रहे यार। केउ ना आया। वाह, दुई मामा आई है, दुई मामा आई है। बुला। मामा। हाँ, बुला, कह मामा, मामा। बुला। कह मामा कैसे बाटा? बुलावा। कह मामा वीडियो को लाइक कइ दे, हमनी के ना यही। बुला। कह मामा, मामा, मामा बोल। मामा। कह मामा कैसे हा? कह लाइक कइ दे वीडियो। हाँ, कह आवा पड़ता, आवा कह सोनीपत आवा घुमाई दे। हाँ, हाँ, बेटी मामा को बुलावा। मामा। कह सोनीपत आवा मामा। अरे रोवा जी बुलावा, बतलाए ले। टिक टिक। ये मामा, ए मामा, बोला बिट्टू। टिक टिक। आ बोला, आवा। मामा, आवा। बोला ले, बोला ले। प्रतापगढ़ जौनपुर वाले मामा को बोला ले। कह दे आवा मामा खाना खाई ले। हाँ बेटी हमार बुलावत बा हो भैया। हाँ मामा है बिट्टी, सब तोहार मामा आई है। देख ला बिट्टी मामा। टू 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 मामा है बिट्टी। मेरी प्यारी भांति, बहन जी, बिट्टी मामा है, बुला लो मामा। बिट्टी बुला, अरे उनका बुला, देख सामने मामा है, बस चल ले, जा बुला, मामा, दावा, मामा, मामा कैसे हो? बोल, कल बड़े होंगे, बात करूंगी, गु, गु। बुला ला बिट्टी, बुलावा, आ जा, हंसा, हंस दे दाई, हंसा। टिक, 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 डिंग डांग, डिंग डांग, डिंग डांग, डिंग डांग, डिंग डांग, डिंग डांग, वाह। बेटी बोल दो, देखा था तोका बेटी, देखा था, हाँ। हाँ, देख लो, हाँ, देख, हमका जिन देखा, मामा को बुलावा, हमका जिन देखा, अपने मामा को बुलावा, हमका देखा तू रोज। हाँ, ला। हाँ, क्या देखा? बुलाओ। मामा, मामा। कह मामा लाइक कइ दे हमका। हाँ बेटी, कह लाइक कइ दे ना। मामा लाइक ना करता, हाँ? मामा तो कंजूस है बेटी। हाँ। पूछा, मामा प्रतापगढ़ से आई है, जौनपुर से आई है कि यूपी से आई है? हाँ? कि मामा कहाँ से है? ले मामा बतला, प्रतापगढ़ मामा कहाँ बाटे? जौनपुर के मामा। टिक, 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 टिक। वी, लू, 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 लू। और भैया लोग, कैसे हाथ गया हो भाई साहब? बिट्टी मारा ला, बात कर लेला हो। जानता भैया, आज यार हम एक फ्लिपकार्ट कंपनी में काम करे यार, बड़ा मजा आई भाई। मुफ्त सुविधा, प्राइवेट देखे के बाद मजा आ जात भाई। सरकारी और प्राइवेट में बहुत अंतर भैया। बस ये है कि सरकारी में फिक्स है पेमेंटवा, प्राइवेट में फिक्स ना आए भैया, निकाल सकत हैं, बस इतना ही बात बा। अब सुविधा के माने में भैया प्राइवेट एक नंबर का, माने पर एक गजब व्यवस्था है ना बिट्टी, व्यवस्था तो बहुत तगड़ा बा ना प्राइवेट में। हाँ भाई, गए कहते गए भाई, जान ला, पहले नंबर तो खाना खियाए तगड़ा, एक नंबर बढ़िया हॉल, ऐसे रेस्टोरेंट रहा, शीशा उशा लगा रहा तगड़ा, पानी वानी जौन मन का तौन, रोटी, दावल, चावल, रतुआ, सब्जी, कुल खाना भर पेट भर खा, जितना मन का उतना खाना खा। फिर ओकरे बाद नाश्ता देत रहे, चाय, ठंडा पियाए, बिस्कुट खियाए, इतना काम हुआ भाई। हाँ, सुविधा एक नंबर के रहत रहा। ला, तुम बतला ला, बतला ले, बतला ले। भैया ने यही बात बा भाई साहब, हमार बिट्टी निक्कू निक्कू है भाई। आज पहला दिन रहा भैया, बिहान जाब, फिर जाब, देखा का सिस्टम रहा था भाई। टिक, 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 बेटी रे। वाह देखो, वाह देखो, वाह देखो, ये देखो। नहीं, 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 बिट्टी, कुछ देखत हो? हाउ आए? देखा कि जुड़त ना है बिट्टी। 10 मिनट हो, केउ जुड़ा ना, देख लेला। देख ले, देख ले, केउ जुड़त ना है बिट्टी। देखा तो वाह, देखा वाह, एक जने, एक मामा जुड़ा है तो हाँ। एक मामा जुड़ा है भला, दो ही मामा आइ गए हैं। कत्ता मामा ही है बिट्टी, मामा है, मामा है। तो जानता भैया, प्राइवेट मजा बहुत भाई, सरकारी में साला सिस्टम, पैसा तो बा, लेकिन में सुविधा ना है ना। चाहे स्कूल प्राइवेट देख सकत था, टूटी फूटी रहत, या पुलिस वाले देखा था भाई साहब, का बताई, सरकारी नौकरी पे जीव देता ना बिट्टी। बिट्टी, तू सरकारी नौकरी तू करबू? हमार बिट्टी डॉक्टर बनी ना, डॉक्टर बनेगी मेरी बेटी ने। टिक, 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 टक। हमारी बिट्टी डॉक्टर बनेगी। का बनबू बिट्टी आराध्या? आराध्या क्या बनेगी? बोल ना। डॉक्टर बनेगी ना? मामा नमस्ते। देखो, मेरी बिट्टी है आराध्या, कैसी हो? बोल ना, हाँ, बोल, कैसी है? हाँ, हाँ, ले बोल, बतला ला, हेलो। हाँ, बोल, बोल, बतला ले। हेलो, लाइक कर लो, ले, बोल ले। भागा जाता हाँ, हाँ, देखा, भागा जाता है, ला। टुंग डंग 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 डंग। बिट्टी का लियाई, का लियाई बिट्टी बताओ? घोड़ा लियाई, जहाज लियाई, हेलीकॉप्टर लाई, का लियाई बता रे? बता नहीं, बता नहीं, बता ना, ना। आराध्या, आराध्या, टिप टिप। बुला दे मामा, आ जाओ, नाश्ता कर लो, कि खाना रेडी है, बोला कि खाना बन गया, आ जाओ, खा लो। हाँ, बुला ले, आवा, खाई ले। हाँ। भाग गएन, भाग गएन, भागी गएन ने। डिंग डांग, डिंग डांग, डिंग डांग। बिट्टी, चली गया अब। चल जाइगा खाना खाए, बुला मामा खाए तो खाना खाए, खाए चली जाए। कद मामा लाइक कइ दे, शेयर कइ दे, वीडियो भी सब्सक्राइब कराए ले बिट्टी, ला। तू तो बोल नहीं पाओ, तू रो दे, तू बुला। बोल, कि मामा खाबा? हाँ, बोला। कि मामा खाबे? हाँ, बोल दे। हाँ, कल हमारा आध्या बोला था ही मामा। ओए। तू। ना, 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 ना। मेरी बिट्टी कैसी है तू? ना, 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 ना। या, या, ए बिट्टी रोवा। इधर लख, हम जो लखा, या, आराध्या, या, या। ए, इधर देख। या देख मामा। मला ला, हमरी ओर लखा करा, माँ। ना। भैया, वीडियो को लाइक कर दे, शेयर कर दे भैया, कम से कम वो वीडियो सब्सक्राइब कर चैनल भाई, लाइक कर देते यार, बहुत तो केहू ना भैया, तो हाँ, ये सब केहू ना आए। कमेंट कर दे, माँ बिट्टी, भांजी बोला था भाई, मामा बुलाओ, मामा तुझको मामा कहेगा ना, रोना मत। भूख लगी बा का बिट्टी? चली? दाल भात खाबू? दाल भात? भौरी चोखा? यार ये लखला रच के, यार लखला, हाँ यार लखला, लखला, हाँ लखला, लखला, ना, तोर मुँह ना देखात बा? मुँह देखबू का? ना, हाँ, हाँ। बिट्टी के कमेंट कइ दे, बताइ दे कुछ भैया, हाल चाल, मामा कहाँ से बोला था? यूपी से बोलता है, बिहार बोलता है, कहाँ से बोलता है? ना बोली है बिट्टी। चला हम तू खाना खाई जाए। ना, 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 भूख लग गा। तो जानता भैया, आज हम घरे, जानता भैया, आज हम घरे फ्लिपकार्ट कंपनी में काम करे गए रहे भैया। सुविधा हुआँ देखे के बाद दिल खुश होइ गया भाई, बहुत बढ़िया सुविधा बा भाई। जान ला, पेमेंट बहुत ज्यादा ना है, जौन बा कुल 15-16 हजार होइ जात है, ओवर टाइम करीब 18 हजार पहुँच जाए, लेकिन हुआँ रहा खाए के लंच के बहुत तगड़ी व्यवस्था बा भाई, माने के परे। जैसे सारा रेस्टोरेंट होटल में जा, टाइम बैठ खाता ना, आधा घंटा बैठ खा, और ओके बाद चाय नाश्ता, चाहे ठंडा पिए, नमकीन जो रहा, सब सिस्टम बा भाई, व्यवस्था रहत है ना। रोज दिन रहे भैया, आज हम पहली बार गए, देखे गए, देखे भैया, हम जाते ही तब रोज दिन रहे। अरे ना, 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 ना। हे या देखा, हे या देखा। ना। नहीं, नहीं। नहीं, नहीं। मेरी सुगना बेटी रे। कू, भूख लगी बा का? ना, माँ बिट्टी भूख लगी बा। हाँ, हाँ, देख लो मामा बुलावत हन। हाँ, भूख लग गए, बस मामा खाना खाई ले, बुलावा के चली, हमरे भूख लागा, तो खाई ले। हाँ, हाँ, ना, ना। तू रोवत हू? नाहीं रोवत हू। केहू कमेंट नाहीं केहू बिट्टी यार, तू रोवत हू। केहू चुप नाहीं करावत तोका, देख ला। केहू नाहीं चुप कराए ना। हाँ, ना। अच्छा, चल, चल।